का बा मोटकऊ भाई, काहे बलवायो रहा? काहे बलवायो रहा? क्या हो? हाँ, अरे आओ, आओ लुटावन भाई। और हाल का हो? पाए लगी। हाँ, हमार सब ठीक है भैया, जियो भैया, जियो भैया, जियो। का बात है हो मोटकऊ भाई? हाँ, काहे बलवायो रहा? आओ, आओ, आओ हो नंगा भाई, आओ। मोटकऊ भाई, पाए लगी। अरे भैया, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, आओ, ठीक है। ये तुहूँ बलवाइन ही आज, हमहूँ बलवाइन ही, का मतलब है? का मामला है, काहे बलवायो रहा? काल जवन है, हमरे है मामला ठनका भैया। हाँ, तोरे है भौजाई, हमरे है बिटिया से बतवात रही फोने पर, तो कहूँ उनसे, उनके सास से कहूँ झगड़ा उगड़ा भा रहा होई, जानियो। फोने में मामला भवा, तोरे बिटिया हुआ कहूँ, हाँ, ससुरम कहूँ झगड़ा कीन सास ससुर से, ओकरे बाद मा भौजाई से बतवानी। हाँ, तब? तो भाई, इकट्ठा रहे तो सबके यहाँ झगड़ा होत है। अब यही झगड़ा के चलते हमरे बूढ़ा कहे लगी बिटिया से कि तू चली आओ, छोड़ी आओ उनका सबका। अब आओ महीना खान हियाँ रहो, तब उनका पता लागी। घरे टुनपुन सबके होत है, लेकिन आपस में सुलझाए लियो, कोनो जरूरी है तुरंते नैहरे फोन कइ दियो, तुरंते ससुरे फोन कइ दियो, अपना टेंशन में रहो, हुआँ टेंशन में मनई कइ दियो। लुटावन भाई, हम यहाँ कौन गलत किहन जौन हम बिच्चे में बोल दिहन? हम कहा बूढ़ा से, तोरे भौजाई से कहा हम कि ई कौन शिक्षा दिया थी? अरे इकट्ठा रहे, सभे लड़त झगड़त है, तू हियाँ बलाए ले आओ, उनके हियाँ से कटी। अरे कटे उनके हुआँ से है, तो हियाँ काहे बलाए ले थी? अरे दादा, काल संझक बिना भोजन के हम पहुड़ी गयन, बनाइन नाई तोहरे भौजाई। हाँ। काल तू खाए के नहीं पाए हो तो एके खातिर हमका लुटावन का बुलाए है, एके खातिर कि तोरे खाए पिए के जुगाड़ करी हम लोग। तो तुका बतावे के चाहिए, चाहे लुटावन भाई के खाए लेते हो, चाहे हमरे खाए लेते हो। एमा कौनो हंसे वाली बात रही है जौन तू ठट्ठा मारत हो? नंगा भाई, सही तोहार हंसे वाली आदत बहुत खराब ही। वो अपन दुख बतावत है, तू हंसत हो, ये से तुका हंसी सूझत ही। कहाँ हंसे के चाही, कहाँ ना हंसे के चाही, अतरा तो तोरे यार बुद्धिमानी होइन चाही, अतरा तो ज्ञान होइन चाही, महा करत हो। हम खाबे खातिर नहीं परेशान हन, हमका परेशानी यही बात का है कि आज तू बिटिया के पक्ष लइके बोलत ही अपने मेहरारू से कहा। भौजाई के तो आदत ना कहो, ना कहो। हे मोटकऊ भाई, बुरा मान जाइयो, भौजाई का आदत तो बहुत खराब ही है, और ई खराब आदत तुहिन बनायो है। हम देखी थे बहुत बहिन बिटिया ससुराल में नाई, सास ससुर से पटत है तो चुप्पे चुप्पे चली आवत ही नैहरे, हियाँ साल साल 6 6 महीना रहत ही, और उनके में कौनो कमी है तब रहत ही। हम बूढ़ा से अपने यहाँ कहा तोरे भौजाई से कि शिक्षा ना दियो, वहाँ मिलजुल के रहा, ई शिक्षा दियो। एमा कौन गलत कहा? ई बहुत बढ़िया किहो भाई, तनी तनी बात पर काहे फोन करो, और फोन करियो है अगर, तो हियाँ जैसे फोन बतवात हूँ, तेहका समझदारी दिखावे के चाहिए, उका समझदारी से काम लेके चाहिए। कम से कम उनका बतौती कि ई सब ना करो बिटिया, अगर सबके घरे झगड़ा होत है, ठीक है, अगर भवा है, तो तुहिन आपन माफी मांग लियो, छोट ना हो जइयो, और छोट तो ही है, तोहार माफी मांगब लहत है। माफी मांग लियो, सास अगर कुछ बोलिसि, नंद अगर कुछ बोलिसि, ससुर कुछ कहिसि, या जेके साथे तोहार बियाह है, तोहार दुल्हा कुछ कहिसि, तो कम से कम ओका सुलझाओ। ऐसे मनोबल बढ़िया है अगर, तो ये छूट छुटाई जाई, और नीक नीक अभी बालो बच्चे नहीं हैं, घरे बैठाए दीन जाई है, और तुका फिर दोसर बियाह करे के पड़ी, या तो पूरी जिंदगी हिया खवाए पियाए उनका गुजारा करवावे पड़ी। एका जान लो मुझको। तो बताओ, कौनो गलत कहा? एके खातिर वह हमसे बिगड़ गई, भोजन पानी नहीं बनाइन, और ओकरे बाद अपने भतीजा के फोन कई के और दादा सुबेरे नैहरे चली गई। तो जौन अपना काम करती, वह बिटिया के बतावत ही। देखो मोटकऊ भाई, ऐसे तुका वैसा ही फोन अपना ले लेके चाहिए, समझदारी से बात करे के चाहिए। इनके हिम्मत है हो, भौजाई के सामने ही बोल सकत हैं। ये जतना अभी बोलत हैं, वही बैठी होती तो ये बोलबे ना करते, वही बोलती। ये खाली चुप होइके और सुनते। हाँ, प्रवचन वही कहा थी, ये तो श्रोता हैं, खाली बैठ के सुनत हैं। अरे सुनो, चली आई हैं वह हियाँ, चली आई हैं, कटे उनके हुएँ से है, चली आई हैं, बहुत जनी चली आवत ही। अब बहुत जनी चली आवत ही, वो बहुत जन के मर्दे पठाए जात है। कब्बो चुप्पे आवत ही, कब्बो परसैधे चली आवत ही। और चली आवत ही, और ओकरे बाद बा हियाँ मर्द उनके छोड़ के चले जइहें, तो हुआँ महतारी बाप के सामने कहिहें, "छोड़ आयन है, अब लइबे ना।" अम्मा बप्पा फूल कुप्पा हो जात हैं, अम्मो बप्पा वैसे होत हैं। वह मारे फूल कुप्पा होइगे कि अब गवा छोड़ि आवा, खइये से छुट्टी मिला। और ओकरे बाद बहाना कइ के जाइत है बाजार, जाइत है हियाँ, जाइत है हुआँ, जाइत है आज अपने मित्र खे, जाइत है आज वहाँ हुआँ फलाने से मिले, ई कहि के आवत है, 500 1000 दे के खर्चा चले जात है। कब तक करबो? हुआँ आँखी में धूर झोंकत हो बाप महतारी के, हियाँ आवत हो, मेहरारू के आँखी में धूर झोंकत हो सास ससुर के। अरे दमाद आओ। हाँ, बिल्कुल सही कहो, कुछ मर्द होत है यही में यार। कौनो नीक काम ना है कि तनी भर बात में बैग उठाई लियो और नैहरे के बल पर बिल्कुल उछले कूदे लागो, हमार भाई ई है, हमार बाप ऊ है, ई कई डरवा डरबे, ऊ करवा डरबे, घर बिगड़ जात है। मोटकऊ भाई घर। ई काम हम कब्बो नहीं किहन। ना तो मेहरारू कब्बो छोड़ के आयन, अगर टुन्न पुन्न भवा। हाँ, ये तैयार होत रही तोरे, हाँ, भौजाई तोरे टन्न से तैयार हुए नैहरे जाए खातिर। जैसे कब्बो काल डांट वाट देई, लड़कियाँ छोट छोट रहन, उनका बोल देई कुछ तो ये झगड़ालू बहुत रही। तैसे ये दन्न दे अपन बैग पैक करे चली जाए, जैसे ये आज सवेरे चली गई है। अब गई है तो अइबे करी है, हुए ना रही है। अब मन होए कोई पठे तो जाए ले आवे, अगर उनके बगैर चलाऊ ना होए तो। लावे न जाब, न लावे जाब, और न लड़कन से कहब कि जाओ ले आओ अपने महतारी को। अब वह बूढ़ा, बुढ़ौती में जो पगलान सिरियान ही तो हुए रहा अब। हाँ, हाँ, अरे हमका खाए पिए के नाई चिंता है, तोरे सबके खाए पी लीन करबे। लुटावन भाई, का या खुराक खाना तोरे ना मिली? हमरे बाते रिसियाओ ना, तू धरती के बोझ, ओमन के दुश्मन तो हइये हो। लगातार बचपना में देखत रहे कि तू एक साथे एक बैठाव में 18-20 पूरी खात रहो, जब तू रहो 10-12 साल के। हाँ, तब हम जानते हैं कि देखो, जवानी लेके बुढ़ापा तक ये हमेशा अन्न के दुश्मन रही हैं। हाँ, ये खाए खातिर जी हैं, जिए खातिर ना खाई हैं। ये का आपका पहले से पता रहा, लुटावन भाई, कोनो गलत कही तो कहो। भोजन पानी तनिको चिंता ना करो, भोजन पानी बिल्कुल चिंता ना करो, ठीक है? तोहरे भोजन पानी जुगाड़ होई। हे लुटावन भाई, अगर तू खवाए पायो तो बतायो, और एक बात है, फर्जी हाँ ही ना भरो। अगर इनका खवाए पायो कोई तो बतायो, क्योंकि तीन महीने की खुराक अकेल खात है। हाँ, कहा आसान है, निहोरन भौजी जनता है ना। हाँ, जैसे तू बनावे कहियो, जौन हाल इनका है, तौने हाल तोहार है। तो बुरा ना मानो, जौन हाल इनका है, ये मेहरू से बिल्कुल परेशान है, और परेशान तू हो, तू कह नहीं पावत हो, ये भला कह दी नहीं। का लड़बे हो यार? हाँ, तब का बात करत हो? ना कम इनके हैं भौजाई हैं, ना कम हमरे हैं की। हमार हमरे काम में आई, उनके उनके काम में आई। भाई हो, हमरे बात के अगर बुरा मान गए हो तो के लिए हम क्षमा चाहित है, लेकिन हम कहीं मुँहे पाए। अभी बताओ हो लुटावन भाई, अब 55-60 साल के हमार उम्र होइ गए। हाँ, यह उम्र पर बिटिया आए, यहाँ पर ऊ खैयस ले, हाँ, कि वो अपने नीक सूख अपने घरे नहीं रहा थी, बूढ़ा घर से चली गई है। करी तो का करी, तू दो ही जने बताओ, करी तो का करी? दमाद तोहार आए, बिटिया तोहार आए, अगर बिटिया हियाँ आई तो ओका समझायो बुझायो, भगावे उगावे कोशिश न करियो कि जौने पाँव आवे तौने पाँव लौटाई दो, उनका समझाए बुझाए तब भेज्यो। हम कह दिया, बच्चा तोहार हियाँ गुजारा नाई ज्यादा, तोहार ब्याह गवन किहन अपने घर से तू होई हो कि हमसे होई हो, जाओ, अगर गलती की हो तो माफी मांगो। सही कहत हो, तिउ त्योहार पड़े तो हंसी खुशी आऊ, महीना 10 दिन, 15 दिन, जतरा मन हो उतरा दिन रहो, लेकिन झगड़ा कई के आइब, ई भाई हमका ठीक नहीं लागत है। ठीक से समझायो। यही मेर पता नहीं कितने परिवार बर्बाद हुई गए। महतारी बाप का तो बिटिया का समझाए रखे चाहिए, ओका सही न देख चाहिए, ओका मनोबल न बढ़ावे चाहिए। बिटिया आई जाओ, छोड़ आओ, कटक उनके हुआ से यह शिक्षा दे। लुटावन भाई, चली थे, बात अतरे रही, समय अतरा बर्बाद हुई गई। ठीक है, जाई थे, पड़ो, आराम करो। जाओ, यही खातिर बुलाए ना तू का दुई जन का भैया।